चंपा बहिनी, आवो। आइ गयू दादा, फोनवा पहुँच गइ रहा तोहरे लगा? हाँ हमार दीदी, फोनवा पहुँचते ही भागेन है। वहाँ से कपड़वा नाई पहिर पाएन कि लाओ तनी कपड़ा लत्ता पहिर लियाई। हम कहेन दादा कउनो बतिया होइ जाई तब अपने दीदी से हम भेटाए नाई पाइबे। यही के नाता हम वही गोड़े हाथे नंगई भागेन बपई। का करी यही अफतिया मा? अरे हमार बहिनी, यतना दवाई, यतना दुआ, जतना सभे पचन कहत गए, वतना करावत गए हन। कउनो चीजी मा चूके नाई हन हमार बहिनी। हम सोचन भले बिगहा बिकाई जाई, लेकिन जनवा तो बच जाई। लेकिन देखा जाई अब, भगवान के लीला अपरंपार है। हाँ दीदी, ई बतिया तो तोहार बिल्कुल सही है, बिल्कुल सही कहत ही। भगवान के लीला बहुतै अपरंपार है, वनही मारत हैं, वनही जियावत हैं। लेकिन छोटका बहिनी, जहिया हमरे बच्चा कुछ होइ जाई, तहिया हम एक गिलास पानी बगैर तरसि जाबे हमार बच्चा। एक तो देखत ही वैसे ही आँख दीदा कुल फुट बहि गा है, हमरे रोए रवाई नाई आवत है। ए दीदी, तब का करबो? आय, अगर भगवान के हाथ में लिखी होइहैं, तब रोक पइबो? बताओ हमें, अपने वरियन से तो चूकी है ही नाई कि चूकी जाओ, लेकिन जब ऊपरे वाला ढुकी गए हुई, तब मनई के हाथ लागी वहमे। चुपाई मारो दीदी, चुपाई जाओ, का हंसिया गिराए ढारत ही पहिले। वैसे तबीयत खराब है एक जन का यही जाड़ा में, दूसरे तोहरो तर तबीयत खराब होइ जाई तो नाई ठीक परी। अरे दीदी, गुठला बहिनी के लगे नाई फोन लगाए रही हो? हैं? अरे नंद हुए तो कम से कम लगाए देती हो, अउती आपन तनी बोल बतवाए लेती, वनहु के जीव हल्लुक होइ जात। अरे हमार बसंती बहिनी, हम तुहसे अब काव कही, जतना भर जानत रहेन वतना भर फोन लगायन है, चूके नाई हन कि चूक जाई। भाभी तेरा ये लालन घर घर का खिलौना है, भाभी तेरा ये लालन घर घर का खिलौना है। सासू तेरे नखरे को हम सबको निभाना है, सासू तेरे नखरे को हमें सबको निभाना है, फिर भी तेरे हाथों को कंगन से सजाना है। भाभी तेरा ये लल्ला घर घर का खिलौना है, भाभी तेरा ये लालन घर घर का खिलौना है। जेठनी तेरे नखरे को, जेठनी तेरे नखरे को हमें सबको निभाना है, फिर भी तेरे गाले को हरवा से सजाना है। भाभी तेरा ये लल्ला घर घर का खिलौना है, भाभी तेरा ये लालन घर घर का खिलौना है। ननदी तेरे नखरे को, ननदी तेरे नखरे को हमें सबको निभाना है, फिर भी तेरे कानों को झालों से सजाना है। भाभी तेरा ये लालन घर घर का खिलौना है, भाभी तेरा ये लालन घर घर का खिलौना है। जाओ दीदी, एक तो देखत ही केहू सरग में लटका है, ऊपर से तू बैठ के यहाँ सोहर गावत हयू। या बहिनी, काव बताई, कौनो वजह से जरा बहलाई थन। लेकिन चाहे जवन होए दीदी, यह वखतिया मा तुहें गाना नाई गावे के चाही। या बहिनी, का करी, लगाएन रहेन गुठलवा के लगे फोन, लेकिन उ गुठलवा फोन नाई उठाइस है। आज कौनो बात हमरे पतोहे क होइ जाई, तो गुठलवा हमरे कामे आई? अरे दीदी, तब का करबो? हैं? कौनो कामे मा बाझी रही होइहैं, तब नाई उठाइन है। ने फोनवा काहे नाई उठाई है गुठला बहिनी? ललका दुलहिन, या ललका दुलहिन, ललका दुलहिन, काहे नाई बोलत ही हो? हैं? बोला हो। काहे नाई बोलत ही बहिनी हमार पतोहिया? हैं? काहे नाई बोलत ही? या दीदी, बहुत गजब होइ गई हो यही जड़वा मा। ललका दुलहिन चली गई। आय? काव कहत ही, चली गई? अरे बहिनी गुठला, आई गई, आई गई हमार बच्चा, जब तोहार भौजी छोड़ के तुम्हें भाग गई तब, हैं? अरे माई, हम जानत नाई रहन कि हमार भौजी अतना अचानक हम्मे छोड़ के भाग जइहैं, नहीं तो हम बिहाने आई के बैठी रही तोरे घरा मा। ई कैसे मौसी, ई कुल घटना कैसे अचानक होइ गए दादा? आय? अबहीं कल्हियाँ हंसत बोलत रही। अरे दुलहिन, अब बतिया ना पूछो, रतिया मा सीरियस भवा है बहुत गंभीरा, यही के नाते वो लइके गई अस्पतालिया मा, जवाब दिहिस, लइके आई घरा उठाए के पटक दिहिन। भगवान लाग रहे तब का करिहैं? एतना दवाई दुआ, दवाई दुआ करौते। चली आयन है। कवने बिरिछिया ये चिरई खोतवा लगवलू, जाके बसेलू कवना देश में। कवना बिरिछिया ये चिरई खोतवा लगवलू, जाके बसेलू कवना देश में। याय माई, माई, अरे इनके नैहरवा लगाइउ रहा फोनवन कि नाई लगाइउ रहा? कम से कम फोन फान त लगाइ देतिउ। केतना सीरियस चलत है, आइके अपने बिटियावा के देख सुन लेते, तनी बोल बतवाइ लेती इनके माई दादा। आय? अरे हमार बच्चा, हम चूके नाई है कौनो बतिया मा, कौनो बतिया मा, कौनो चितिया मा नाई चूकेन है। केहू से हमार पतोहिया खड़ी होइ जाए, लेकिन नाई खड़ी भई, छोड़ के भाग ली हमरे बचन के। कवने बिरिछिया ये चिरई खोतवा लगइलू, कवने बिरिछिया ये चिरई खोतवा लगइलू, जाके बसेलू कवना देश में, जाके बसेलू कवना देश में। ना रोओ माई, चुपाई जाओ, चुपाई जाओ माई, का करबो? हैं? अरे उन्हीं घर दुआर रहा, उन्हीं बगिया फुलवारी रहा, बोए रहे, काट लिहिन, का करबो? हैं? केहू ओका टार पाई? तो भगवान के लिखना हुए माई। ना रोओ, ना रोओ माई, चुपाई जाओ। अरे हमार बच्चा, हम कैसे सबर करी? एक तो अखिया दिदवा नाई है, दूसरा चली बैठ नाई पाइत हन, एक लोटवा पनिया हमार अपार होइ जाई। हमार बच्चा, के हम्मै पनिया देई? बताओ हम्मै, के हम्मै पनिया देई? उ निरहुआ है तो निरहुआ ध्यान ही नाई देत है, दिन के दिन खाली घूमते रहि जात है। हाँ। आ चुपाई मारो बूढ़ा, चुपाई मारो दादा, एक तो वैसे चली गई ही तोहरे पचन के छोड़ के, और तोहरे पचन के तो चलो ठीक है, हमरे सखी सहेला रहेन, आखिर हमार कैसे दिन और रात कटी, आय कवन हाल होई? दुख सुख जितना होत रहा सब कुछ जाए के वनही से बयान करत रहेन। हे ललका बहिनी यस बतिया, हे ललका बहिनी वस बतिया, ललका बहिनी वकर समझौता कइ दियत रही। अब कवने ललका बहिनी से पूछे जाबे? या भौजी, का करबो? जब तक तोहरे संघरे साथे रहे के रहा, तब तक रही। अब तोहरे संघरी साथे नाई रहे के रहा, तब सबसे पहिले छोड़ के भाग गई। काहे केहू पकड़ पइबो? अब नाई पकड़ पइबो ललका भौजी के, अब नाई पकड़ पइबो भौजी, नाई पकड़ पइबो।